जौन ताई तू ही खात है ना, हाँ। ई तो बाबू हमरे दो तीन दाई पात देन हुआ आता ही। अरे यार, तोसी बुढ़वा बुढ़वा के देखत है, चढ़त है यार। यही चोरी चपारी गाड़ी खरीदे के चक्कर में 5 लाख रुपया भोगे ही। चली महाजन खिया कुछ पैसा नहीं बताई। सेठ जान ला, हमरा गुस्सा लागत कि हम गाड़ी लेके का जाओ। करबे तू? का करबे? गाड़ी ले, हमार गाड़ी दे। गाड़ी तो ना देबे। कैसे ना देबे? अरे हम खरीदे ही, ऐसा कर, अब तू निकल ले यहाँ से। अब हमारा मूड खराब होता है। काहे निकल ले। काहे निकल ले? निकल ले। नहीं तो मैं एक करोड़ खाड़ पउबे, और तोरे जैसे 20 जने आवत ही। निकल ले। गाड़ी हमका दे, निकल ले रे, हम बता तो निकल। हट। पहले तो दो चार छा बाड़ी। ओए, ओ, ओ, तो तू सारे कहा कि जो होते, ओकर मोबाइल देता है। कया बचवा? हाँ। अब कौन जुगाड़ कीन जाए यार? मेला ना दुकान बा, तोहरो आई, हमरो आई। हाँ यार, उन्हन के कुछ में कुछ यार देख पड़ी। और घरे के जितना रहन, टीवी, पंखा, साइकिल, बछवा, और एक पड़वा, सब यार लइ गए बेच आए। अब का बेचा जाए, कोई नहीं समझ में आवत है हमरे यार। और मेला न दिकाना, मेला में आई है उन्हन दुनहु जरूर। चला देख ले, जोन मिले, फिर हाँ दे वजह दिमाग हमारा बड़ा डिस्टर्ब है यार। उसे ज्यादा डिस्टर्ब हम आया है। काहे, का भवा? अरे यार, मोबाइल ओका देख बाटे अपने वाली का, ना देबा दिक्कत आ जे, फोन बातौ बंद होइ जाए जौन है। यो बड़ी बा यार। 7-8 हजार के फोन ओका देख पड़ी, ना देबे तो बहुत आफत आई। ऐसा जुगाड़ सोचा, दुनिया भर एक होई कुछ ऐसा एक गायब करा, महंगा चीज गायब करा, कम से कम घरा पहुँचा। 10,000 के ऊपर बिकाए उ। हाँ, घरा तब चला। एक पुरौती हो दोनों जने का। कहा था जब घरा चला वहीं तो देखा जाए। चल, ठीक है, चल। कुछ मिली उली ना। नहीं, नहीं, ठीक है, चल। देखा जाए तो। चल, आओ, चलिए। हाँ। ये गड़िया लेके चला, चली। चली? चल। मस्त माल। ए, बाबू ना आई जाए। कुछ नहीं, जल्दी लेके चल। बाबू के आवे के पहले एका बेच बांट दो की। जल्दी चला यार, बाबू देख ना ले, ना है साथे हो बुलाने। हेलो, हाँ सेठ जी, लोहा का भाव चलता है? 35 जरा रुपया। महाजन। 35 रुपया। ये खड़ी कर दे, खड़ी कर, खड़ी कर। अरे, 40 में चलता है। हाँ, हाँ, हाँ। अरे राम रे। अरे, कानपुर वाले के लगे ना हम एक गाड़ी भेजे ही। हाँ, बेच दे, अब तो उसे कहबे करबे। अब 45 में लेबे तू। चला, ठीक है। हाँ, ठीक है। अरे जयराम भैया महाजन। हेलो। हाँ, तो एक ग्राहक आ गया, हाँ, डील के लिए बात करी थी आपसे, हाँ। हाँ। का लहुना के दाम ज्यादा बढ़ गया का महाजन? हाँ, हाँ। हाँ, तो है। बतावा कैसे आए हो? अरे यार, ये एका बिक्की लेके आए हैं तोरे लगे बेचे खातिर। अच्छा। हाँ। तो बेच दे। कितने के लेब्या? 3000 के लेब। अरे यार महाजन, चाबी अकेल बनवाए ला बस, अउ का करे का है मन? सब कुछ एकदम, ये हमरे बाबू नई गाड़ी दिलवा रहे हैं। उधर, उधर, उधर। पहले देख है। सुना, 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 सुना। हाँ। हम है कबाड़ी। एका भेजब कबाड़ में, समझे? हाँ, हाँ। ए पर चढ़े के नहीं बटे हमको। अरे यार भैया, यार चाबी बनवा के लगा देबे ना। हाँ। समझ ला कि नई गाड़ी है, ई सब जौन ताई तू ही खात है ना, हाँ। ई तो बाबू हमरे दो तीन दाई पात देन हुआ आता ही। अच्छा। हाँ। तो पादे से जब सीट उड़ गए, हाँ। तो हम लोग खी आए के होए, उड़ गए होए। ना है तो सीटिये थाम ले ना। अच्छा। सीटिये थाम ले ती, तीस तो हमके अब एक बेच डाई, हाँ। दूसरा ले आई। एक हम 3000 रुपये लगा दे। अरे यार महाजन यार, समझा करा यार महाजन यार, कम से कम यार 15,000 यार तो हाँ। देता यार। मेला ना दिकान अच्छा, है। 4.5 ले लिया। अरे यार महाजन यार, समझा करा यार, अब यार। का समझी यार, ये चढ़े थोड़ी बाटे। एमे चढ़े के नहीं है, का कबाड़ में भेजब। अरे यार महाजन, चाबी अकेल ले, बनवाया, बस लगाया कि चालू। चढ़े के नहीं, अपने पास गाड़ी है, एक का कर चढ़ के। काहे अब चढ़ रहे पौता का? नहीं। चढ़ी नहीं पहुँचा। यार, घुमा दे, लड़कन चलावत। हम बैठ रहे इस पीछे से। का यार, तोसी बुढ़वा बुढ़वा के देखत है, चढ़त है यार। अच्छा यार, मजाकबाजी नहीं, ठीक, सीधे सीधे जितना हम बोल दे, उतने होए। अरे यार महाजन यार, कुछ समझा यार, मान ला एका 20,000 रुपया तो एक जने ओकर कहत रहेन। हाँ। ठीक है, हाँ। लेकिन वो लापता होइ गा है। तो नहीं के दे दिया। अरे तो वही नहीं का उनका दे दी। उनका लेके रहबे नहीं हुआ। अब चाहे जैसे रहा हो, लेकिन 20,000 वो कहत रहेन। कितने में देबे लास्ट बतावा? 15,000 रुपया में तोका देब महाजन। 15 नहीं। हाँ। एका देब हम 6,500। अरे नहीं यार महाजन, कुछ यार एक रंग चोंग देखा यार, एकदम नई वैरायटी का। 20 बार कहत ही ना यार कि हमका कबाड़े में भेजे का है का। अरे यार महाजन यार, तू कबाड़ में बेचबे यार। गाड़ी, दुई गाड़ी, दुई ट्रक, 10 टायरा भेजे ही कानपुर माल, इहे सब लगा रहा। अरे भाई, बड़ा महाजन है, भेजे होबे, अब मानत है बात, लेकिन यही बात यार, उ सब बिगड़ी गाड़ी रही। हाँ। ये एकदम टनाटन गाड़ी है, कुछ समझा करा बात ना, चाबी लगाए चालू, तेल और सब है मन। बात है कि देखा, तेल और सब है। अब उस मनई के वो है कहती गाड़ी ले। अरे यार, कुछ और बढ़ाया महाजन यार। एक किसाने रखत ही और सब किसान के पास ही गाड़ी है। चला तोका 14,500 में दे देबे। 14.5 नहीं। हाँ। तोका एक रेट बतावत ही। हाँ। 8,500। अरे यार महाजन यार, कुछ और बढ़ाया, तोका 13,000 रुपया में दे देबे यार। 13 में? हाँ, 13,000। अरे यार महाजन यार, समझा करा। का बे? हाँ। यार, कम से कम यार, 10,000 तो मिले के चाही यार। हाँ यार, मोल भाव करा। का यार महाजन? हाँ। यार, कुछ और यार बढ़ा यार, तू यार बहुत यार कम में लेता है यार भैया यार, समझा करा बात यार, तू यार निगाजू वाला सौदा यार। देखा था, ये सब टायर फायर सब खिया गया है। अरे यार, नवा अरे यार, अब मान ला, टायरो नवा लागे। कान्हे पे टांग के तेका चलब ना यार, पैदल चलब तबो टायर एक मान ला खियाई। हाँ। तो? एक काम करा। हाँ। एका देब 9,500। अरे यार महाजन यार। ऐसे और बढ़ाए देता नहीं के। राज के और बढ़ जाता तो का यार दाइन के जाइत हम। हम लइ न पाउब। अरे यार महाजन यार, राज के और बढ़ जा बा, राज के बढ़ जा, ओके से राज के हम घट जाते हैं, बराबर होइ गवा। ठीक। कितना दे देई एक, तोरे हिसाबे? 10.5 दे दे। 10,500 दे दे। ले, हम 10,000 दे दे। चलो, ठीक है ना? हाँ, ठीक। चला, ठीक है महाजन, 10,000। चला, ठीक है। अरे, ले जा, हुएँ खड़े कर देता हूँ। चला, ठीक है। अब ऐसे इकट्ठा कर तो सब माल ऐसे आवत रहे। ले जा। चल बे, ठेल तो। दे के आवा। चला। दे भा पैसा हमका यार महाजन, हम चली यार। पैसा देख, पहले कुछ नियम कानून है। का भा? आढ़त वाले कुछ नियम कानून होत है। बताओ भैया, कौन नियम है? पहले हम तोहार फोटो खींचब। खींच ला। बढ़िया से खींचा। हाँ, अब बतावा, नाम पता। ओ, नाम पता? हाँ। अरे, यार, फोटो ये खींच ले है यहाँ। अरे, फोटो ये का नमवा पता तो होए के चाही। कहाँ से कि बहुत चोरी चपारी के आवत है। तू टेंशन जिन करा। हाँ। हम अतरे बाएं, संझा सबेरे, दुपहरे रात में अउते जात रही थी। यही चोरी चपारी गाड़ी खरीदे के चक्कर में 5 लाख रुपया भोगे ही। चोर जल्दी देखाते नहीं। हाँ। हम संझा सबेरे हाँ। और दुपहरे रात में आवत जात रहब हम। सब चोर कहा थी। चोर कहाँ आवत ही यार महाजन, तू फोटो खींच ले है यार, तू यार। तू अपन पता बतावा बस। अच्छा, हमार पता लेबे? हाँ। ले, हमार कार्डवा ले जा तू। हाँ। अब तोका हम अपन कार्डवा देते थे, पूरा पता लिखा है मन, ठीक है? हाँ, ठीक है। ठीक? हाँ। हाँ। ऐसा करा, हाँ। अब माल बेचब, हाँ। पैसा देब। अरे यार महाजन, एक जिन करा यार। हाँ। एक जिन करा यार, पैसा बहुत जरूरी है यार। हाँ। बाबू हमरे मालूम है? हाँ। बाबू को हमरे ले जाए का अस्पताल। बीमार है। फोन नंबर तो है नहीं लिखा है। अरे फोन नंबरवा यार लिख देते हैं यार। हाँ, लिख दे, लिख दे। अरे कलमिया यार, ई बैगवा से लावा निकाला, ऐसे लिख देते हैं। अरे ठीक है, मोबाइल में ले हाँ, मोबाइल में लिख लिया। चला ठीक है। ठीक है। का नंबर है? 9956212152। हाँ, हाँ, हाँ। चलो। बस, बस, बस। ये नंबरवा है ना? ये नंबरवा। तो यार महाजन पैसवा दे देता यार ना। एक दाएं और आ रहे है, तू कुछ सामान लेके बेचे है ना, नंबरवा सेव है। हाँ, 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 हाँ। अरे यार महाजन, कोनो चोर चारी ना है यार। ठीक है, ठीक है, ठीक। हाँ, कोनो चोर चारी ना है यार। जा, जा, जा। हाँ, पैसवा। पैसवा दे देता यार। पैसवा यार, हाँ। तोका देत ही यार। हाँ, पैसवा दे देता यार। पकड़ा। असल में बाबू हमरे अस्पताल नहीं जवइया है, लेकिन उनका जबरदस्ती ले जाब अस्पताल। पूरा है 10,000। ठीक है, ठीक है, ठीक। जा। जय राम महाजन। जय राम, जय राम। चल बचवा। 20,000 के माल कम से कम 10,000 में ले ले है। आई है कौनो शौकीन तो कोई 15,000 रुपया में तो आराम से बेच देबे। चली महाजन खिया कुछ पैसा ले बताई, आलू के बीज सिंह जाए के है, बहुत जरूरी है, नहीं तब के आलू बोए पाऊँ, मुझे लागत हमका। सेठ कहे हैं, जब जरूरत पड़ी चलावा करा, पैसा कौड़ी मिल जाई। चली देखी सेठ खिया ले ली। हाँ, का बुआ? अबे गाड़ी नहीं पहुँची? अरे, दुई गाड़ी भेजे ही हो। अरे सेठ जी, राम राम। हाँ, अबे नहीं पहुँची है? अरे, पहुँच जाए एक आध घंटा में। हाँ, ठीक है, ठीक है। सेठ जी, अरे राम राम। हेलो। करते। एक जने आ गया है, बात कर ली। हाँ, बाद में बात करी थी। हम कहे राम राम। राम राम, राम राम। और बतावा? ठीक है, तई आप लगे आए। बतावा। अरे सेठ, कमवा हो जाई कि नहीं? अरे पहले बतउबिया कि कमवे पहले पूछता है। कमवा का है बतावा? अरे तई थोड़ा थोड़ा पैसा कौड़ी चाहत रहा। पैसा का करबे? अरे ऐसे काम लगा घरा में तई के। तो कितना चाही? ढेर नहीं, 10, 12, 15 हजार तक। अरे 100-200 कहता तो दइन दे, क्या 10-15 हजार रुपया कहाँ से भाई? हमरे, हम माल भेजे ही भाई, माल बिकबे नहीं, बहुत पैसा आवे कहाँ से? का उधर देखत हो? अरे देखे जेबा कि कहत ही। हाँ। गड़िया हमार हियाँ काहे खड़ी है? तो है, कौन तो है गाड़ी? गाड़ी के कहिया हमार, हमारे तो बाटे। तो है यार। और के कहिया? अरे का हम खरीदे ही। कैसे खरीदे है? चाबी हम रखे घरे, खरीदे है। अरे दुई जने आए रहे हैं, वही बेच गए हैं। के दुई जने आए? कौन सबूत है तोरे पास? हमरे पास है सबूत, देखा, ले देखा, एक दो लड़कियां हैं ना आए रहे। तो वहाँ बैठा ना रहन दुइनो। हाँ, ये तो हम खरीद चुका है। तू पैसा दे दे हो बे। पैसा दे दे ही। चाहे जौन करा फिर, चाहे पैसा दे, चाहे जिन दे, हम नहीं जानित। हम कुछ नहीं जानित, हम पैसा दे दे ही बस। हम गाड़ी खरीद ले ही। हम गाड़ी लेके जाओ अपने, हमारी गाड़ी है। कैसे तू लेके जाबे? तू काहे देहा पैसा? अरे बेचे यार, हम खरीद ले हैं और का? हमसे पूछे को आखिर? सेठ जान ले, हम गाड़ी हमका चाहिए, हम लेके जाब गाड़ी अपन। ना, हम गाड़ी दे न पाऊ, न दे। काहे न देबे? हमसे मतलब का है यार, हम तो कबाड़ी यही कबाड़ खरीदी थी। तो कबाड़ में चाहे जो आई सब ले लेबे। सब खरीद ले भैया, हम लाइसेंसी कबाड़ी है। हम गाड़ी हम लेके जाब। हम गाड़ी ले नहीं जाए देब तो का? तू रहन के पैसा दे, पैसा दे, हम वसूल करे, समझे? हम काहे वसूल करब? तो हमसे पूछे को आखिर? तोहरे घर के बात या तू जा अपन। नहीं, तू हमसे को और पूछे है? तोहरे घर के बात या जाए के अपन समझा। हम देब ना गाड़ी। नहीं, नहीं, गाड़ी नहीं। हम जो ना खरीद चुका ही। कैसे ना देबे? ना देबे भाई। हम लेके जाब गाड़ी। कैसे लेके जाबे तू? हम बेचे लेके जाबे तू? हम बेचे ही क्या? तो हाँ, लड़का बेचे, हाँ, तू इनका आता ना, तो हाँ, लड़का है। लड़का है तो हमसे बताया। तो जा लड़का से पूछा, हमसे का पूछबे? हमसे ऐसी मतलब नहीं, तो हाँ, लड़का बेचे, मेहरारू बेचे, क्यों बेचे? हम खरीदे बैठा ही, कबाड़ का धंधा करे ही, और हम कबाड़ खरीदब। सेठ जान ला, हमरा गुस्सा लागत कि हम गाड़ी लेके का जाओ। करबे तू? का करबे? गाड़ी ले, हमार गाड़ी दे। गाड़ी तो ना देबे। कैसे ना देबे? अरे हम खरीदे ही, ऐसा कर, अब तू निकल ले यहाँ से। अब हमारा मूड खराब होता है। काहे निकल ले। काहे निकल ले? निकल ले। नहीं तो मैं करो खाड़ पौबे, और तोरे जैसे 20 जने आवत ही। निकल ले। गाड़ी हमका दे, निकल ले रे, हम बता तो निकल। हट, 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 हट। साले, दिमाग खराब कर दे हैं यहाँ। आ यहाँ सबसे कर्जा ले, कर्जा ले ले, तुम्हारा गाड़ी इनका भी गायब भई है, तो उनके लड़का बेचे हैं, तो उन्हें ससुर हमसे गाड़ी ले हैं। चल कर ससुर, चोर कटे, चोर कट उनके लड़के सारे। दिमाग खराब कर दे, एक से एक साले आ जाते हरामखोर। दिमाग खराब होइ जात हो। सेठ करोड़ीमल के धमकी दिहे, हरामखोर। इनके जैसे हमार रोवा नहीं उखाड़ सकते हैं। जा ससुर, जौन करे खोए करिहे। का बे? का बे? कौन बड़े हो? का बे? का बाबू? खड़ा हो। का बाबू? ये बताओ। हाँ। गाड़ी कहाँ बेची है? गाड़ी कहाँ बेचे? हाँ। हम तब कहाँ बेचे गाड़ी? गाड़ी कहाँ बेचे हम? हम तब कहाँ बेचे? गाड़ी कहाँ बेचे हम? बता दे। हम तब कहाँ बेचे गाड़ी? अरे तू इतना निकम्मा निकल गया, गाड़ी, सारे घरे सब सामान ले जाएगा, देंदा होता। और तू ससुर? हम कुछ ना करे। ओ नहीं, ओ नहीं, नहीं, ओन जाने, ओन जाने, हम बैठा रहे बस। मैं नहीं, ये नहीं, नहीं, ये नहीं, मारा, मारा, हाँ, एक मारा। गाड़ी कहाँ बेचे? हम नहीं बेचे बाबू, हम नहीं बेचे। गाड़ी बता, बताओ, तोर तो कम बैठा लगा नहीं, बताओ। उ जबरदस्ती खरीद ले है। क्या खरीद ले? अरे लेके जात रहे, जबरदस्ती खरीद ले है। सारे जबरदस्ती खरीद ले। हाँ? अरे, ये भैया, ये भैया, ये बताओ, सारे सेठ सिया गिरा कर है। हाँ। मोबाइल में फोटो खींचा तो हाथ दोनों जने ससुर। हाँ, फोटो ये खींचे हाँ। तो झूठ बोली। अरे जबरदस्ती खरीद ले, फोटो यो खींच ले, तब का करी? हाँ, घुसु घुसु मुँह चढ़ के फेर दे तो हम मुँह में। गाड़ी घोड़ा सब गेंदा उठा ले, जरा सब नाश कर जावत था सारे। अच्छा बाबू, ई बतावा, तै ठंडा बताई। ठंडा सारे तो। बात खोपड़ी खराब किया है। पेला तो दू चार छा बाड़ी। ओए, ओ, ओ, पेला तो। अरे कुछ हम लोग बकाई देबे बाबू। बताओ, बताओ, गाड़ी काहे बेचे? हाँ। अब जवान जाहिल लड़का होइ गए तोरे घरे में, अब दुई पैसा खर्चा मांगत है, जब ना देबे। तो सब कमाबे कि तो हम गाड़ी बेच दी? हाँ? अरे कमाबे हम कर देले तो दुबराए ना जाबे। दुबराए जाबे? आ तू ससुर बैठी यहाँ जब नहीं, नहीं। ओ भाई, नहीं करे। वो तो सारे दोनों जने को पेड़ो, पेड़ो मार बात, ये पेड़ बांध के खाना पानी बंद सारे दोनों जने का। ये तो तुहन चक्कर में मारा गया, तुहन तो ये भरे बताया। तू सारे कहा कि जो आटे ओकर मोबाइल बेचा है, ये कहे बाबू। के कहे? बाबू, ये कहे कि जो आटे हमारा ज्यादा खर्चा है, ये कहे ओकर मोबाइल दे कहा 10,000 का। ये कहे से। अच्छा, कबे? हाँ। कितने की बेचा गाड़ी बताओ? और सही सही बताया ना, तोड़ बैठा लगा तो हम। एक बाबू हम करे आज बताई। बता। 10,000 का बाबू। तबे, उठ जा। 1 लाख का गाड़ी, 1 लाख का गाड़ी, साढ़े 10,000 रुपये दिया। अरे, क्या है? 10,000 बेचबू तू? मार पे लिया का बाबू। साले कबो खरीदा, सामान बनवावा तो जाना। अब जो वो पूछे तवन बता दे ना, बताओगे पहले कहा। साले कबे? हाँ। तोरे इतना नहीं लिहाज लाग कि बुढ़ापा बाप है बनाए सामान। अरे, 1 लाख गाड़ी नहीं हूँ। अरे राम रे, पहले मार पखुरा टेढ़ होइगा बाबू। अरे कम से कम एका सोचा लड़का के अपने मारत है। तो लड़का सारे चोरी कहीं बहनर कहीं मारत काटा तो पूजा आरती उतार तो है। अरे दूसरे घरे का अगर लग जाए, अगर बेचे होई तो मान ला, चला ठीक है, ओका जेल फांसी होता है। हम सब कहे अपने घरे की चीज ओका बेच ले। बहुत नीक काम करता सासू तू। आपन खर्चवा कहाँ चला है? खर्चा कमा है, कमा है, अरे, कमा है। अरे, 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 तेरा के। अरे, यही तो तो हम आता। का यही नहीं? हाँ। है कि निपोर दे ही। अरे। जान ले हाँ। निपोर देबा तब तो फिर धाई ले हा। उठ बे। तू ये की का देला हा, तोरे तू धाई ले हा। ये का देला सारे कहो हम। अरे, उठ बैठ, बैठ जा। अरे, कैसे उठी बाबू, मारे लग रहा, कहीं जाए हा। बैठ, अरे, बैठ। अरे, बैठा दे, बैठा दे, बैठ। बैठ जल्दी। ओका पाछे करा था, पाछे करा था, बैठ। ओका। पाछे करा था। मार पेला कर यहाँ पे होई के, लंगड़ा होई के, अरे राम रे, उठा दे। सुन बे। अरे, ओ। का कहा था ई? हाँ। संझा भरे में। हाँ। हमका गाड़ी हमार चाही। अच्छा, अच्छा, अच्छा। और गाड़ी लइके। हाँ, हाँ, हाँ। तब आया। हाँ। और नहीं तो हमरे घर में आया जी दोबारा। चला ठीक है। का तू है? चला ठीक है। घरे सामान ले जा, जा, नाश्ता चल बे। तू जरा का कमाए, कमाए के। तै की आओ बाबू, चप्पलो पहन ले। पावा हो जा, एक तै पाछे करा, एक तै पाछे करा। आओ। मार पेला कहा। सब मारा पेट का कई जाया हमार। अब भाई आओ पेला फिर, किधर भाग गया? भाग, भाग। तो सुन रे, घर हो के ले जा, जा सारे हम इतनी मेहनत से बनवत ही कि इनका काम दे, लड़का बच्चा खोई तो हम अपने बरे बनवत ही ससुर रे।